हैं, नहीं तो 3-4 घंटा उहो टरा। यही के वजह से हम पहले नमकीन, बिस्कुट, टाफी वाफी धरे रहन, लेकिन उ बक्सवा ही पता नाहीं कान कहाँ ये सब धरे है, अबहीं अइबे नाहीं करा। बच्चा कुछ कहा के हाँ? अच्छा ठीक है ना बच्चा, तो नहाए धोए लियो, अब ऐसे जैसे चटक मटक पहिरे हो, वैसे कपड़ा पहिरियो, ऐसे श्रृंगार कर लियो। ठीक है अम्मा, ठीक है। ब्याहे गौने में दौड़ते बीत जात है। हाँ, एक मिनट कहीं फुर्सत नाहीं मिलत। कहो कहे मोरी मैया, केहू कुछ बोले ना, नई नई आए रहो ससुरारी, तो ऐसे दँतवा चिदोरे रहि जाए के परत है। हाँ, मुँहो नाहीं बनाए सकते कि मुँहो बनाए लियो। ओहो, वाह भाई वाह, गजब ब्यूटीफुल लागत हो। ई बताओ, कहाँ रहे हो आप? कब से नाई हम इंतजार करित बाटे। सभे आवत बाटे, केहू चाची, केहू बुआ, केहू जीजी, केहू बहिनी, सभे लोग आवत देख देख जात ही, अपना कहाँ रहे हो? अरे यार, कुल लाखैला दोस्त रहिन हमरे, कुल कहा चलो पार्टी दियो, चलो पार्टी दियो, लइके कुल सारे हम बभनान चला गए हैं। अब वहीं होटल में पार्टी लिहिन, चला भाई, खूब बढ़िया दारू बियर। अच्छा, आप दारू पियत हो? अरे यार, हम नाई पियन बाटे, लेकिन अब कुछ सारे कहिन पियाओ, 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 तो हम कहेन देख लो भाई। एक मिला वही में से कही साहब कि भौजाई तो बहुत सुंदर है, तो हम कहेन चल सारे आज तो जवन कहबे तवन तोहन के खवाई पियाई। तो कौनो बियर पीन, तो कौनो दारू पीन, तो कौनो स्प्राइट पीन, तो कौनो कुछू खाइन, तो कौनो कुछू खाइन। कुल मिलाए जुलाए के पाँच छह जने रहे, और 8-8 हजार के भट्ठा बैठाइन है। अच्छा, चलो ठीक ही हो। अच्छा, अरे हे, बैठो ना, अम्मा कहिन दुल्हनिया के जाओ बुलाए लाओ अंदरवा से, पंडित बाबा आके बैठा है यार। हाँ, तो हमहू तैयार बैठी बाटी, बस तोहरे इंतजार करत रहन। एक बात बताई देई, होए चाहे जवन न यार, लेकिन तू बहुत मस्त है, बहुत खूब सुंदर है। हमरहू अम्मा हियाँ सब कहत रहिन कि होए चाहे जवन, लेकिन दामाद बहुत सुन्नर मिला है, बहुत सुन्नर, जोड़ी बहुत बढ़िया बाटे, जेई हुए तेई तारीफ करे, जेई हुए तेई तारीफ करे। कुछ देर बाद। अम्मा रे, होए चाहे जवन ना, लेकिन छोटकी भौजी अपने नैहरवा से बड़ा जेवर पाई ही, बड़ा जेवर पाई ही, इतना जेवर पाई ही कि तुमसे का बताई। अरे अम्मा, अपने हियाँ से उहे माथ बेदिया गए रहा, झुमकी गए रहा, हार गए रहा, और पाउजेब गए रहा। बाकी हे मोरी मैया, ओकरे 11-12 सेट तो खाली पायल है। ठीक है, झूठ नाहीं बोलित, हम देखन बाटे अम्मा, ओकरे कम से कम कहित है कि 25-30 जोड़ा तो बिछुआ बाटे। हाँ, हाथ पलानी है और उंगलिया में कम से कम नौ ठू 10 ठू अंगूठी पहिरे रही सोने कहिया। हाँ, झाला है, झुमकी है और दुई ठिप्पक माला, एक ठिप्पक माला। अरे अम्मा, इतना जेवर है कि का बताई तुमसे। हाँ, और कनवा में कम से कम पाँच छह ठू बाली पहिने रही। अरे अम्मा, हमरे सब सोचबे नाहीं करे रहन कि इतना दिया है, लेकिन बड़ा सामान दिहिन। अम्मा हो, कुल सामानवा ऐसे पैके उठा के धरवाई दियो, और हमरे बियाह में ऐसे कुल सामानवा दे दियो। अरे देखत हो कितना बड़ा का टीवी दिहिन है, देखिए दीदिया। हाँ, हाँ, जान लियो कि एक दिवाली में पूरा लाग जाई, इतना बड़ा एक टीवी बाटे। हाँ, एलसीडी हुए। और ओकरे बाद में यहाँ इतना बढ़िया फ्रिज है कि ऐसे धई दियो, पनिया में तनी घड़ी में जाम जात है। और का बोलत है, एसी है। हे भगवान, बहुत सामान है। अम्मा, कुल सामान धरवाई दियो हम्मे खरती, हाँ। हमार बियाह जल्दी से तिहियर कहिया और कहूँ कह दियो, ताकि यही साल उस कुल सामान हमरे बियाह में दे दियो उठाई कहिया। हाँ। और भौजी के जौन जेवर है, कुल बहुत नीक नीक जेवर है। अम्मा, ओका ले लो भौजी से हियाँ और हमें दे दियो। अब यहाँ बउरहिया जेवर गहना बनवावे का कहाँ पैसा बाटे? बड़ी जनी जेवर उठाए के धरिया है, ठीक है? हम बड़की बच्ची के बियाह करे में के बियाह हम दिहन। अब इनका जेवर उठाए के धइ लेबे, अब तोहार बियाह करबे, तोहरे बियाह में उठाए देबे, हाँ। और हमारे पैसा कौड़ी है कि हम सबका जेवर गढ़ाए गढ़ाए देबे। का रे अम्मा, कहूँ छोटकी भौजी जान पइहैं तो झगड़ा नहीं करिहैं? मने झगड़ा कैसे करिहैं? कैसे झगड़ा करिहैं? हमार रहते हुए, हमार बिटिया हुए, हम घर दुआर खेत बाड़ी कुल दे दे, का करिहैं? का करिहैं बताओ ई? हमें बिटिया का हिस्सा क्यों देते हैं? हिस्सा बखरा क्यों नहीं देते हैं? चला जाओ, जमीन खरीदे ना, 5-6 लाख रुपया बीघा मिलत है। हम तनका भात के पा करिहैं ना, तो हम एक बिस्सा नहीं देबे। हाँ अम्मा, तो चाहे जैसे कह के ना, भौजी के सारा जेवर हमें मिले के चाही। हाँ, एक बात का जान लियो। हाँ, हाँ, बिल्कुल मिली, बिल्कुल मिली बिटिया। खाली एक दफा तो हाथ धर दियो कि हाँ अम्मा, हमें सामान चाही, तो तुम्हें हम दे, चाहे जैसे दे। मने हमार धना, हमार चिड़िया घरा भरे हुई, तो घरा भरे धना, घरा भरे चिड़िया हमार नहीं हुए, हमारा तो हुए, हमार कुछ नहीं चली है घर में। लेकिन एक बात जान लियो अम्मा, अगर तू ई कही के लेबो ना कि अपने बिटिया क हम दिया तो नाई दिया, उ छोटकी भौजैया बड़ी टाइया है। देखत हो कैसन जवाब का सवाल करत ही, टपाटप टपाटप अपने नैहर वालेन से हिया। और जना कहा, "अरे चौथिया महिया 20 किलो मिठाई लइके आयो, और जौन कुल वसारे में बर्तन धरा है, कुल बर्तन लाद के लइके आयो, अपने अम्मा से बतुआए।" हाँ, अब कहा घर भरे कपड़ा लइके आयो चौथ महिया, अब कम से कम 2 कुंटल सीधा लइके आयो, ऐसे ऐसे कहा है। हाँ, कहा 21,000 रुपया आयो यहाँ तब दिहो चौथ महिया, कुल बतुआती रही। तो बताओ, अपने नैहर वालेन से अगर ऐसन बोल सकत ही, तो भाई अबही नहीं तो कुछ दिन बाद तो इहूँ के मन उनसे बोली। अरे बउरही, तू चिंता न करो, हम ही कहे जाबे कि हम अपने बिटिया के देबे, हम कहब लाओ चिजिया देव, हम उठाए के धई देई सेर जी कहिया। अरे कौनो काम काज परी तो पहिरे ओढ़े के देबे। हैं। ए बच्ची, चलो खाना खाई लो, चलो बच्ची, काकी वाकी खाए वाए गइन। बड़की अम्मा के तबीयत खराब है, पेट झरत बाटे, उनसे कहन चलो खाई लो, तो बड़की अम्मा कहती नहीं बच्ची हम नहीं खाना खाब, थोड़े हमें गील भात बनाए दो, तो उहे बनाएन है, अब वनहु चली जाई बोलाए लाई खाए लिए। चलो अम्मा हे, चलो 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 चलो, अब जानत हो कामे काजे घर है, तनी देर होई जात है। उठो बच्ची हे, तू चलो। अरे कौनो बात नहीं बेटा, का केल बनावत रहू, अब दे देनी है गयो करे वाली। अब जब देर होई तब भाई ठीक ना खाई है। भौजी वैसे खाए के हमरो इच्छा नहीं रहा, काहे से सुबहिया उहे ले आ रहा भैया स्प्राइट, उहे पी लिहन भौजी, तब से हमार पेटवा से हलकुआरा मारत बाटे। भाई देखो हम कुछ नहीं जाने, चलो चाहे थोड़े थोड़े खाए के परी सब, लेकिन खाना खाए के परी। और हे छोटकी बच्ची तू उठो, चलो चलो। ठीक है भौजी, अच्छा चलो आइत बाटे। ये मुड़वा तनी भर पिरात है, अम्मा से कहे तनी दबाई दियो, तो अम्मा चार ठो चीला घेरे लागी। बताओ ले हाल, जेकरे घरे भौजाई रहे, तेकरे नंदिन के बिटियन के चीलर पारा रहे। बताओ ई, लेकिन नहीं, हमारे घरे ना कहिया लाओ तनी भर मुड़ देख ले। अम्मा वहीं तक तो झारा बान्हब, तेल लगाइब, जुआँ हेरब कुल करे रहत रहन, लेकिन अब बताओ चार ठू 10 ठू मनई आइगे अपने घरे, खाना पानी कुल बनाइब खवाइब, समय लाग जात है अम्मा। अच्छा ठीक है, ठीक, चलो हम आए के बाटे। अम्मा यहू का कम न जाने हो, जौन बाटे ना भैंसिया, भैंसिया कम नाई है अम्मा, बड़ी माथुर के मनई है। जब जब चीज गहना पहिरी थे तब तक टुकुर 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 ताकी ऐसे। मका सक्का है दीदिया कि हमरे चीजिया हुए। सक्का रही त काव कैले हैं, काव कैले हैं? माने जितना हम खर्चा के उनका बाप उतना देबो कहिन ना, काव देहिन ना, सस्ते में बियाह टेप लिहिन। अच्छा चलो अम्मा खाई लियो, हमहू दो रोटी खाई लेई, और तुहू खाई ले, बच्चू खाई ले। और का दुल्हन कुछ खाना पानी दिहिन ना कि नहीं दिहिन ना? और रतिया में लइके गए रही बड़की दुल्हन खाना पानी। ये दुनिया का लइके गई कि नहीं लइके गई। हमरे पाँव में खावे नहीं करन तो का हो का दिहिन है बहिन। अरे भाई भूखान रही होई, खाना पानी तो दई दे चाहिए, क्यों शांति क्यों खाता है? अच्छा चलो अम्मा चलो खा लिया जा, काहे से हमरा भूख लाग है। आओ अम्मा, आओ बैठो। का खांसत बाटियो? अरे बच्चा, हम कहन तनी खांस खखार के जाई घर मा। अरे मम्मी, का खांस खखार के आवत बाटियो? महतारी तो हो, हम तुहा अपन सास नाई मानित, अपन महतारी मानित है। बच्चा, हुआ चाहे जवन, लेकिन यह कपड़ा मा, यह चीजी गहना मा बहुत सुंदर लागत हो। भगवान माता रानी हमार सुन लिहिन, हमें बहुत सुंदर पतोह दइ दिहिन। अरे अम्मा, भगवान माता रानी तोहरे नाई हमरो सुन लिहिन, जौन इतना सुशील, इतना बढ़िया सास दइ दिहिन, हमें एकदम बिटिया निहायत मानत यही। बताओ ई, हमें लगता ही नाई है अम्मा कि हम ससुरारी आए ही। हमरे नैहरवा से नीक तो हमें यही लागत, हमार जाए के मने नाई कहत। लेकिन अम्मा 5 दिन के लिए हमार दिन धरे हो अम्मा, बहिन ना भेजो। हाँ। अरे बच्चा उठा भाई वह है, देखा वह बड़े जनी बाटी, लेकिन कबहुँ नाई लागत कि हम बैठी जाए तो हम दो बात बोल जाई। हम कैसे जाओ, तोरे पाँव का करे कहाँ, जब मन कहे तब करे अपन। हाँ, हम और बेटियन का बोला करे तो कि बच्चा देखा, और सब बिटिया हुआ जैसे तोहरे सब है, तो पटीदारी ना करो बच्चा, मिलजुल के कई खाई लियो जानियो। आज आओ बिहान नाई रहबो, अपने अपने घरे रहबो। हाँ अम्मा, ई तो है ही है, इतना सभ्यता संस्कार दीदी लोग के अंदर भरा है कोटि कोटि के कि का बताई। अरे हम्मे लेके आइन, खाना दिहिन, पानी दिहिन, चाय दिए, इतना इतना पूड़ी ले ले आवत ही, दई देती कटोरा भर भर के सब्जी। अरे वही दिनवा तो एक थरिया पूड़ी, एक कटोरा खीर, एक कटोरा सब्जी, वो लेके आइन, धई दिन। हम कहन दाता रे दाता, हम एका कैसे खाबे? अरे बड़की पासा थी तो वैसे पासा थी है, यक्का दफा में माना या घाल जाए, दोबारा मांगे जरूरत ही न पड़े। हाँ अम्मा, सही कहत बाटियो। अच्छा सुनो बच्चा, ऐसा है ना, जात रहे हम खाना खाए, लेकिन फिर हमारे दिमाग में आवा कि ऐसा न हुआ हाथ चीज पाते हो जाए। कहाँ से बच्चा जंतु नहीं, दुख दबाना बहुत खराब बात है जानो। अबे हो देखो पछू टोला में जने यहाँ चोरी हो गए, जौन गहना गुहनी रहा लइके चला गा रे बहन, जल्दी है नवंबरवा, अक्टूबरवा के बात हुए। त्रिलोकपुर वाली लइके आवत रही, वनहु पूरा गहनवा चोरी होइ गए, छोड़ ले चोरवा। तो हमार कहे मतलब है बच्चा देखो, नीके नीके कुल निबह गए, तो अब लाओ ये चीज गहना कुल हम चेंज के धई जाई। ठीक है, नाई जनतू नाई, चार जनी आए रही, देख सुन के गए बाटी, कहाँ के फूंक मारे, कौनो पता नाई है। हाँ अम्मा, उ तो सही बात कहत बाटिउ। ए छोटका, छोटका। हाँ दीदी, आई जाओ। अच्छा हे बच्चा, हम चली थन अंडा एक दो एक और खाई जाई, आ तू खाई जाओ, आराम करो। हाँ, कुल वैसा पैक पैक दे दो, खाई जाई हम। ठीक है अम्मा, खाना खाई ली, ओकरे बाद कुल निकाल के वैसे पैक कर दी थे। चलो हमारी हो काम बन गवा। बड़की बिटिया के तो बड़की पतोहिया के जेवर गहना दे के बियाह कर ली हन, और छोटकी बिटिया के छोटकी पतोहिया के जेवर दे के बियाह कर लिया भाई। लेकिन दादा कानो कानी बड़की पतोहिया न जानी पावे, नहीं तो ई देवे न देई चिड़िया छोटकी सहिया। हाँ, बच्चा ऐसा है ना कि कौनो बात केहू से चर्चा ना किहो। अरे अम्मा ठीक है, ठीक है, तू परेशान ना हो। लियो छोटका, लियो खाना खाई लियो। का करी बच्ची, दियर होई जा बहुत सबका खवावे पियावे महिया हो। वहाँ बबनान वाली बुआ जाती बाटी, हम कहन बुआ रुक जाओ, दुइ चार दिन रुक जाओ, कथा उथा होई जाए, दुल्हनिया सुन लिया तब लगे जायो। कहती नाई बच्चा, हमें चलाई दियो, हमें चलाई दियो, हमार घर औरा कुल बिलान जात बाटे। हो सादुल्ला नगर वाली दीदी कहती जाई हमार भैंसिया तुराई जाई, हमार भैंसिया के खवावत होई, केहू न पानी पूछत होई, हमरे भैंसिया कहीं हमार बियरहा नुकसान हुआ था, झुरान जात है। सभे तरफ ताने हई हैं, नहीं कहे। अब हम खाना पानी सबका खवाई पियाई, सबका गठरी मुठरी खोली बानी, काव करी, काव न करी। अरे जीजी, कौनो बात ही नाई बाटे, हम यही दुनिया नाई खाइत बाटे। हमहू है 12-1 बजे खाना खाइत है, सुबेरे नाश्ता वास्ता कई लिहन। अरे जीजी, एक थरिया पकौड़ी, पापड़ कुल भेजवाई दिहु रे दादा। जौन खाए पाए तौन खाए जीजी, नहीं तो है बच्ची के बेटवा आ रहा, उन्हें दे देना, बेटा तरह धरा है, इतना न दिया करो जीजी खाना पानी। अरे छोटका खाओ, तू जस बाटी, चिंता उंता कौनो ना करे, अरे वहाँ नहीं कर। फोन पतार कई का अपन हाल चाल ले लिया के अम्मा, अम्मा कहिया। और बहुत ज्यादा परेशान वरेशान ना हो। हाँ जीजी, फोनवा आए रहा, अम्मा किहे रही ना, बड़की भौजी किहे रही फोनवा। हाल चाल भा है, बात वात किहन बाटे, लेकिन अब यह है कि अम्मा हमरे रोवती रही बहुत, का करी हम। हम समझाए ना कि अम्मा रो ना, का करबो, बिटिया तो पराए धन हुआ भाई करती बाटी, आज नाई तो कल भाई छोड़ के तो चली जाबे करी है। चलो ठीक है बच्ची, समझाए समझाए दियो। हाँ, आओ, ई बताओ, ई बूढ़ा का करे आए रही? अरे जीजी, वो अम्मा आए रही, कहत रही कि देखो दुलहिन, अबहीं चोर चोहारी लागत है और चोर का बोलत है, जेवर गहना चोराई ले जाते, रुपया पैसा छोर लेते रास्ता महिया। हाँ। कहत रही अबहीं पार्सल एक बात हुए, ये अक्टूबरवा नवंबरवा महिया, का बोलत है, जौन पड़ोस वाली चाची ना है, त्रिलोकपुर वाली, उन्हीं के गहना चोरी होइ गए। लइके आवत रही जानो नैहरवा से ती, रस्ता महिया कहूँ चोर लाग गए और चोरवा उनके मारी कहिया गहनवा कुल लिहिन छोरी। आओ कहत रही अभी पच्छू टोलवा एक जने हियाँ चोरी होइ गया है, गहना वहना कुल चोराई ले गया है। तो वह कहत रही कि बच्चा ऐसा है, चार छह जनी आई हुई हैं, आओ देख देख गई हुई हैं, तो के कहाँ फूंके कौनो पता नाई है। तब सब निपट के काम वाम अच्छे अच्छे, तब गहना उतार के धई दियो, लाओ दो का हम धई दे सिर जी कहिया। हाँ, गहनवा दई दियो, सिर जी के धई दिए। अरे छोटका, जैसे तुमसे नाई कहती हैं आई कहिया, तैसे आज के 7 साल पहले हमहू से आई कहीं रहा कि दई दियो ओका सिर जी के धई दी, नहीं चोर उठाई ले जाई। जानो, आवाज तक वापस नाई मिला, ऐसन सिर जी के धई दी। अरे बाप रे बाप, अरे जीजी बहुत बढ़िया किहू जौन पहले सतर्क कई दिहू दादा, हमें ऐसन नाई सिर जो आवे के बाटे। अरे हम आपन गहना का दुई चार मनई दे दिया तो उन्हों गहना सिर के हम धई देई। अच्छा ठीक है छोटका, खनवा खाई लियो ना। जाई हो रामपुर वाले फुफ्फा अकतान है, अब बुआ का कहा थे तुहू चलो, तुहू चलो। हम कहे ना बुआ तनी रुकाओ, ई अच्छा लागत है, एक बैग सब घर न खाली करो, लेकिन कहा थे ना ई दुलहिन चले दो, हम के बिया बाल कुल छोड़े वड़े के बाटे। तो हम कहन भाई जाओ, जब नाई मनबो जाई, उन्हों गठरी उठरी बांध देई, आओ सड़िया वही में से दरी सड़िया घटी गए रहा। तो भेजन बाटे तोहरे बड़े जने कहिया, तब गए फिर 10 साड़ी लेके आए हैं। हमार बहिनी कुल मिलाए जुलाए के जान लिया, ई 70 साड़ी होइगा, अब की 10 ठो लेकिन 80 साड़ी होइगे। हाँ ठीक है जीजी, हम खाई लेब खाना, जाओ जाओ सबका कमा उमा कराई दियो। हाँ, बाकी बहिनी गहनवा जो दई देबो ना, तो पइबो नाई दोबारा। आज हम वही खातिर झंकित बाटे। अब का गहनवा धरे नाई, धरे हई। अब यह है कि अपने लगा नाई धरे ही, अपने बिटिया को उठाई दे दिए बड़ी जनी कहिया। हमरे अम्मा तना चौड़ा पायल हमार बहिनी दिहे रही हम्मे, अब नाकी कील दिहे रही, अब यहाँ मुँह देखाई कम से कम 10 जोड़ा हम पायल पाए रहन, बिछुआ पाए रहन, कुली हम मारे खुशी के बटोरी के दई दिहन। कहन, "हले अम्मा धई दे," कि एक ठो पहिने रहन, कुल एक ठो पायल पहिने रहन, दू दू ठई बिछिया पहिरे रहन, काने में टप पहिने रहन, गटई में एक ठे पगमाला पहिने रहन। इहे एतना खाली पहिने रहि गएन, इहे एतना खाली हमरे हाथे लाग। बाकी हमार बहिनी झुमकी रहा, गटई क हार रहा, माथे के बिंदिया रहा, उतन्ना रहा, पाउजियब रहा, कमर के करधन रहा, हाथ पलानी रहा, तीन चार ठो मुनरी रहा हाथे कहिया, कुछ नाहीं मिला। कुल बूढ़ा लापता कइ दिही। नाई जिज्जी, त एक बात जान लियो, हम कौनो ऐसन तैसन बिटिया नाई हई। अगर जब हमार गहना हमरे चोरी धइ लिही ना, त हम जवन मेटुक के मेहरारू है के मुँह गुलवाई लियब। हाँ, हम बहुत खराबे के बिटिया होई, नीक के बिटिया नाई होई। हमार महतारी जवन मेर रही ना, करकसा नाई के तुमसे काव कही, ऐसा ठान दियत रही त वहाँ आरी पड़ोसी दंग रहत रहे। हाँ, ऐसा गारी दिए लगती तो ऐसे पूरी पूरी रतिया न चुपाती, पूरी पूरी दिना न चुपाती। हमारी अम्मा जवन मेर कर रही। ए दुलहिन, अरे अइबा तब खाना पानी निकरबा कि नाई निकरबा, का करे लागी वही घरा महिया? तू का जहाँ जवन काम पकड़ दिया, तवन पकड़ ही लेत बाटू, का जनी कमात है पकड़ लेत, तू कमाओ पकड़ लेत बाटू। अच्छा हे छोटका, जाइत बाटे ना, जाई सबका खाना वाना निकाल दिया, बैठा ही सब। ठीक है जिज्जी, अच्छा जाओ। अच्छा बूढ़ा चलो, चलो तू डाली डाली चलबो ना तो हम पात पात चलबे। हमहू बहुत बेकारे मेहरारू बिटिया होई। ए काहे ना ये फोनवा उठौते हैं, नहीं तो हमरे बहुत गुस्सा लागत बाटे। अरे तो नाई उठाई लो फोनवा, नहीं तो ठीक हो, नहीं खाए, एक बात जान लियो, फोन ना उठावे मतलब ये कहूँ है, इनके कहूँ प्यार मोहब्बत इश्क चलत होई। हेलो। हाँ, अरे ई बताओ, फोनवा काहे नहीं उठावत बाट्यो? कब से हम फोन लगाई थे तुमसे बतुआए मारे, कहूँ यहाँ पोखरा जाई, कहूँ पुरन के घर पर जाई, कहूँ गन्नन मेढ़े जाई, कहूँ बगियम जाई, कहूँ बगियम जाई, कोने कोने लुकाई तो बाटे, तो तुमसे बात करे पाई है 2 मिनट, और तू फोनवे नहीं उठावत बाट्यो, तो गुस्सा नहीं लागी हमरे? अरे यार, तुहूँ इतना परेशान हो, तनी भर सोई गए ना, आँख लाग गई रहा। काहे, ई बताओ, रतिया भर कहाँ पहरा दियत रहो, जौन यहाँ दिन में फुफुआत हो? अरे, ई बताओ, इतना तेज घाम बाटे, इतना तेज घाम है सरवा, बहिरे निकल जाओ तो पूरा देह सुखाई के खोइया होई जाए। जब इतने घामों में जाई तब कहाँ जाई? तो हम कहन लाओ तनी भर जूड़ है, घर में बैठा ही तो फुफुआई लेई। लेकिन बताओ बतिया का है, आपन बताओ महारानी जी, आपन बताओ। हाँ, तोहरे गर्मी में घाम लागत है, ठंडी में जाड़ा लागत है, और वहाँ बरसात में पानी बरसत है। मने ई बताओ, काम करे वाले के लिए ना ठंडी, गर्मी, बरसात कौनो चीज मायने राखत नहीं। इतना घाम है, चला जाओ देख लियो, जौन बाजार लाग है कि हाँ, वैसे मने नहीं दुकान धइ धइ के बैठा है। चला जाओ देखियो, गन्ना पेरे वाले लिए गन्ना पेरत है, बेचत है, आम बेचे वाले सब बड़ा बड़ा दुकान लगाए लगाए बैठा है, उनके सबके नहीं गर्मी लागत है, लेकिन नहीं तुहे तो चाही कि एकदम टर्र मारे परा रहो सो। मिले नहीं आए पावत है कि हाँ चला आवे, फोन करत रही, नहीं आए रही खनिहनवा में जानो। अरे बाप रे बाप रे दादा रे, तोहरे आतंक से तो हम हिल गयन। जब अबहीं घरा नहीं आयु तो इतना आतंक कायम किहे है। ठीक है, घरा जहिया आई जाबू दादा, तहिया तो हमार खटिया खड़ी बिस्तरा गोल कई देबू। नहीं, नहीं, तो हम ई नहीं चाहित, जाने कि नहीं, कि पता लागे हम आई तो वहाँ बर्फ खाए के पैसा ना रहे। बर्फ वाले देखा तो पे पे कहूँ वहाँ से करत आवत है, कहूँ पे पे वहाँ से करत आवत है। और जय दफा आवत है, हम एको दुकानदार वाले के हम जाए नहीं दी बिना सामान लिए, चाहे कपड़ा वाले हुए, चाहे वहाँ चटापट्टी वाले हुए, चाहे फल फ्रूट वाले हुए, चाहे बर्फ वाले हुए, जे हमरे घर के ताई गुजर गए, तो उनसे हम बिना कुछ लिए उन्हें जाए न दिया। जाए हमारी बचपना से आदत है, पैदाइशी हमरी बीमारी है। हाँ, ई बीमारी हमरे बहुत दिन से लागी है, जाने कि नहीं? अरे यार, तो यह बीमारी का इलाज कराओ ना, ऐसे ही थोड़ी ना काम चली यार। नहीं, नहीं, हम यह बीमारी का इलाज नहीं करवाई, जाने कि नहीं? कहो, तुम्हें बदल भले दिए, जाने कोनो मोट मुर्गा हम पकड़ लिए। हाँ, ताकि रोज हमार शॉपिंग करावे, बाजार करावे, खवावे, पियावे, जौन हम कही तहाँ घुमावे, टहरावे, हमें यह मेटुक्का मनई चाही। अब यह मेटुक्का अगर तू नहीं हो तो आज तू हमें जवाब दे दो, एक बात जान लियो। अबहीं हमरे पास मौका है, बहुत मौका है, हम कहूँ मोट मुर्गा पकड़ लिया। अरे यार, तू तो मजाक मजाक बाटी के फुरकौआ समझ लियती बाटी है, नहीं तो। अरे हमरहू यहाँ कौनो सामान दवाई जात है बिके, तो लड़किया मौनी भर गेहूं लेके पहुंच जात बाटी, जानियो। केहू ऐसा नहीं है कि हमरे गांव से खाली निकल जाए। अरे जेकर सामान ना बिकात हुए ना, आए के हमरे गांव में दाई देख लिए, चुरकुसना वापस लेके नहीं जाए पाई, कुल बिक जाई यहाँ। अरे बाबू, तो हमार पुरान बात याद कराई दियो। हमरे गाँव का लड़का भाई दादा ऐसा ही रहे, हमरा सब ऐसा ही रहे। हाँ, यह धान एक सीजन आवत, बाली बीन लावा जात, ओका मीजा पीटा जात। अब अम्मा जवन धान ओसाई कहिया पहिया ले जाए घूरे बहाए होती ना, या कहूँ गजना गांज देती, वहाँ से एक मौना पहिया उठाए लावा जात, और एक मौना धान वहीं मिलाई के बेचा जात रहा। अरे बाबू, खूब मजा करा जाए, ऐसा ही तो रुपये रुपया रहत। का धान के सीजन, का गेहूं के सीजन महिया खूब बाली बीना जाए, एक एक बोरा बाली एक एक जुनिया में बीना जाए। अरे बाबू, हम तो कही थे आई जाओ ना, दुइनो जने मिली के बलिया बीना जाई अब की। बस दहिजरा पूत। अरे यार, ये गरिया जब तू देती हो ना, तो रामो राम बताई था, हमार करेजवा एकदम गदगद होइ जाए थे, जैसे गाँव का मेहरारू अपने मर्दे का शुद्ध गारी दिए थी। हाँ, हाँ, तो तू चिंता ना करे, आई बना तब ऐसन ऐसन तू गारी पइबो के पूछे हम काव बताई। हाँ, जौन घूमत सारा दिन, हाँ, ई घूमे तू ना पइबो। हाँ, हमसे पूछ के निकरबो। और जितने टेम में बताई देब, उतने टेम में तुम्हें आई जाए के घरे। अरे यार, यह तो हम चाहित बाटे कि हमरे ऊपर यह शासन लाग जाए। केहू तो कम से कम रही कि जे हमार चिंता करे कि हम कब गएन, कब आयन। हाँ, तो चिंता तू करियो भर ना, एक बात तू जान लिहो। और का भाई, जौन कहत रहू बतिया बतावे कहिया भौजी वाला, तो का भाई भौजी वाला मैटरवा कहिया बताओ यार, जल्दी करवाओ यार बियाह हुआ। सुनो बाबू, अरे ये सर सामान कुल दिक्कत रहा, ये कुल सर सामान के व्यवस्था होई गया, सलट गया हमार काम। अरे जौन भौजी पा है, छोटकी भौजी हमार बड़ा सामान पाही, बड़ा सामान पाही। अम्मा कहा थी वह सामानवा कुल उठाए छोटकी बिटिया के दे दिया भाई, जानियो। तो अरे बाबू, इतना नीक नीक सामान है, ऐसे कूलर है कि तुमसे का बताई, अगर बैठ जाओ ओकरे सामने तो तू उड़ी जाबो। हाँ, ऐसन मिक्सर है मसाला पीसे वाला कि चालू करो, बोलत है घर्र, और मसाला तनी घरी पीस के एकदम चुरखुसनी कइ दिया था। हाँ, और ऐसन चूल्हा पा है ना, का कहा थी, इंडक्शन ओका कहा थी, पाहिन भौजी हमरे, लाइट में लगाओ, गन्न से खाना बन जाता है। ठीक है, अब पाहिन कपड़ा धोए वाला मशीन लगाए दो, खर्र से कपड़ा धुल जात है। अरे बाबू, हमार कहे के मतलब रहा ना यार कि एक ठो मोटरसाइकिलियो जो देवाई देती, बैठी तो भुर्र से चला जाई। राम और राम बताई थे यार, मजा आई जात। तुम्हें लइका हम उड़ा रही सारा दिना, कहूँ ये होटल पे चाय पियाई, कहूँ ये होटल पे समोसा खवाई, कहूँ ये होटल पे चाउमीन खवाई, तो कहूँ ये दुकानी फुल्की खवाई। अच्छा चलो ठीक है ना बाबू, अब जाई, अम्मा अगोरते होइहैं हमरे। अबहीं हम बताए नाई है कि हम तुही के फिटियाई बियाह करे कहिया। अम्मा कहा कि कवन लड़का हुआ, कहाँ के लड़का हुआ, बताओ ई। तो हम टरकाए, हम कही थे अम्मा ठीक है बताई, बिहान बताई, संझक बताई दिया, सबेरे बताई दिया, दोपहरिया में बताई दिया, क्या आई गया, अच्छा बाद में बताई, ऐसे ऐसे कह के खूब टरकाए है। काहे, अगर हमें बताई दिया तो का हो जाई? अरे मोरी माई रे माई, चुपाई मारो दादा। तुहें जो अगर बताई दियब ना, तो हमरे अम्मा कहीं, "अरे दादा, असिल बेवड़ा है, असिल पियक्कड़ है।" लेकिन अब कहा करी बाबू, मोहब्बत होई गे तुमसे, तो होई गे तुमसे। अरे नाही यार, ई बताओ, अगर तू हमें बताओ और तोहरे घरा वाले ना एक्सेप्ट करें तो? हाँ, तो एक बात तू जान लियो, अगर हमरे घरा वाले तुमका एक्सेप्ट ना किहिन, तो हम तोहरे साथे भाग चलब। हाँ, हाँ, तो तू हमरे साथे भागे के लिए तैयार रहो, काहे से तोहरे घर वाले हमें एक्सेप्ट नहीं करी हैं। सुनो, सुनो बाबू, पहिले हम सोचब ना कि हम प्यार से मनाई, मम्मी हमरे पटरी पर आइ जाए ना, तो बाकी दीदी, जीजा, भैया, भौजी, बप्पा सब मम्मी के चमचा है। हाँ, खाली मम्मी के अपने बस में हम कैली बस प्यार से, जानू। और एकरे लिए प्यार से उन्हें बस में करे के लिए ना, पहिले वो जवन कही है तवन करे के पड़ी, उनके चमचई करे के पड़ी हमें कुछ दिन तक। सही कहे तो सही, गलत कहे तो सही, कुल हमें एक्सेप्ट करे के पड़ी। अच्छा ठीक है ना बाबू, फोन रखित बाटे, लागत है यही लंगिया के खांसत खखारत आवत है। ठीक है बाबू, अच्छा, I love you, I miss you. Love you to बाबू। अरे दादा रे दादा, बतुआत बतुआत बहुत टाइम कई देहन। देखी अम्मा कहाँ बाटी? कहाँ गई रहू माई? हम कहाँ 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 नहीं हेरन बताई। अब खरियाना का करत रहू? कौन भतारे से बतुआत रहू? अम्मा ऐसन है ना, हम कलुटिया से बतुआत रहन। मने कलुटिया कौन ऐसन बात बतुआत रहे जो तुहा कोना कोना हेरे परत है बतुआए खातिर? अरे दादा रे दादा, अम्मा से कुछ जुगाड़ लगावे के पड़ी। अम्मा ऐसन है ना कि कलुटिया एक ठो लड़का से प्यार करती है, और वकर महतरिया अम्मा इतनी चुरैल है, इतनी चुरैल है कि काव बताई। अगर वकर महतरिया जान जाई ना तो कलुटिया का मार ढाई। यही मारा कलुटिया चोरी चोरी हमसे बतुआत है, सारी बात बतावत है। रामो राम बताई था अम्मा, ओकर महतरिया के एकदम चुड़ैल, एकदम चुड़ैल, दर चुड़ैल राक्षसनी है। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, अरे ऐसन बिटियन कहिया बाल दे बाल फारसा लइके बाले मोर दहाई जरासा से बाले। हाँ, मुँह करिया करावत है, कहूँ समाज में देखावे लायक नाई करत है। अच्छा सुनो, अब तुहे कलुटिया से बात नाई करे का, जानू? बहुत हरामी ना बिहान के भाग बेलर जाए तो पता लगे बाझो तू। अरे अरे दादा रे दादा, लागत है बाझ गए हम। बताई कहिया, अब इन्हें कैसे बताई कि कलुटिया नहीं, हम ही प्यार करीत है। अब माई हमार कलुटिया फलुटिया साथे कहूँ जान न मार, तोहर गोड़ कट जाई वही लागे। हाँ, उ भतार काटी बस हरदम लिहे घूमा करत ही, तुहे रहत ही यहाँ तक, ओकरे बाद गई हम वहाँ से तो फोने से हरदम लागी रहत ही। अरे अम्मा, का बताई मोरी अम्मा, एतना रोवत रही कलुटिया ना, एतना रोवत रही कि बन के पात खहराई जात। हाँ, ओकरे रोवाई पर तू सुन लेती अम्मा ना, तो तू ही मानी जाती। उ जेसे प्यार करत ही, कहत ही अम्मा कि हम उनके बिना जी नाई पइबे, मर जाबे। अपने अम्मा से कहिस कि हमार बियाह ओनही से कराई दियो। ओकर अम्मा इतनी राक्षसनी, इतनी राक्षसनी कि प्यार मोहब्बत के कदर तनिको जनतई नाई, जैसे महा दुश्मन हुए प्यार मोहब्बत कहिया। हाँ मोरी अम्मा, हम कहन बाप रे दादा, अगर हमारी अम्मा होती ना तो हमरे खुशी के लिए वो सब कुछ कुर्बान कर देती। भतार काटो क बेटिया, हाँ, न सकल न सूरत, हमार प्यार बिना चरचरान बाटी। हमार बिटिया होती ना तो बाँटी बाँटी काटी वही लागे, बाँटी बाँटी। हाँ, हमरा सबके दादा खानदाने में कुल चला नाई है। हाँ, हमार नंदी रही जहाँ ब्याह थवई दिन तहाँ है, हमरे चार पाँच बहिन रहन जहाँ बाप महतारी ब्याह थवई दिन वहाँ बाटी। हाँ, हमरे बिटिया दू ठो रही, वनहू का जहाँ ब्याह थवई दिन तहाँ बाटी, एक ठो बिटिया है दादा, इनहू से भगवान नाक पोछ हमार बचावे। अब ब्याह गवन यही के बात है, आपन नीक निकाले कई गया भाई। हाँ, लेकिन यहाँ हुआ बताओ यहाँ, हम तो वही तो भगवान कसम कही था, हम बाँटी बाँटी काटे वही लागे। हाँ। अरे मोरी अम्मा, वो तो बतिया सही बात है मोरी अम्मा, लेकिन का है ना, प्यार मोहब्बत के कदर करे चाहिए अम्मा। बहुत बड़ा पुण्य मिलत है, जान लियो, एक भागवत सुने इतना पुण्य महा मिलत है अम्मा। हमें पकड़ के घोंटावा तहार घेन घेनाए के पटका वही लागे माई, बस मरी जाबा। हाँ, भागवत इतना पुण्य मिलत है, हमें पुण्य नहीं चाहिए, हम पुण्य जाए तोहे भाड़ कहिया। अच्छा ठीक है अम्मा, छोटकी भौजी का बताओ बहिनी, जौन काम पतोह करे के चाही, जाके देखिए उ काम बूढ़ा करत हिन। देखे से अच्छा लागत है कुल, अब के समझावे जाए, तू ही बताओ। अब्बे जाए कही था तो तुरंते नाक भौंहा सिकोड़े लगिहैं। का समझियो बहिनी, काम करे के कहत हई बूढ़ा के? काम करे के नाहीं कहत हई। जाके देखो पाउडर वाउडर पोत के जोकर बन के बैठी हैं। ई उमर में बूढ़ा क्रीम पाउडर पोत के बैठी हैं, अच्छा लागत है? अरे पतोह करे त एक ठो बतियो है, वो लोग के उमर रहत है, आई चली हैं बुढ़ौती में करे। ए छोटकी, छोटकी, तनी यहाँ आओ तो। जिज्जी बोलाई है, कहत हई छोटकी भैंसिया के सानी पानी दिहे कि नहीं? जिज्जी कपड़ा धोवत रहे, अब जात हई सानी पानी दे देब। ई काम तो बूढ़ो कर सकत रहिन, भैंसिया के सानी पानी तो दे सकत रहिन। अरे राम हो, उनके नमवा त हमरे समनवा लिहा ना का। लागत बा ई घर के वही पतोह हईन, उमरिया के तनको खियाल बा, लाज शरम उनके बा? जे ई घर के पतोह है, अगर उ साज सिंगार करे चाहथिन तो ओका बूढ़ा मना करथिन, कहथिन का करबू साज सिंगार कइके, केका देखावे जइबू? आ जब अपना साज सिंगार करथिन, उ केका देखइहें? जिज्जी, हम तो ऐसन सास देखबे नाहीं किहे कि पतोह के मना कइके अपना साज सिंगार करे बैठी हैं। अरे हम लोग जवान नहीं, हमरे लोग के ऊपर साज सिंगार मनाई, उ बूढ़ा हैं, बूढ़ा के ऊपर मनाई? कुल दतवा तो उनके झर गए बा, बस खाली समनवा के दुई चार दांत बड़ा बड़ा देखावे के बचा बा, जैसे हाथी के दांत देखावे के रहत है। ओही पे देख ले, जाके लाली लिपस्टिक लगावत हईन। बूढ़ ठेल पर इतना गुमान, कहीं जवान होतिन तो चलतिन उतान। बताओ जिज्जी, बूढ़ा के अबहिन ई हाल बा, जब जवान रही हुइहैं तब कैसन रही हुइहैं, भगवाने जाने। तब तो हमरे हिसाब से पूरा गौवा हिलाए के रख दिए रही हुइहैं। बताओ जिज्जी, बूढ़ा के एक ठो सयान बिटिया बाटिन, उनके ऊपर कौन असर पड़ी? का असरिया पड़ी? जैसे माई करत है वैसे आगे चल के बिटियो करिहैं। एक ठो कहावत सुने हो, जैसन काकर वैसन बिया, जैसे माई वैसे धिया। जानत हो जिज्जी, कलिया अम्मा से कहे, "ए अम्मा, तनी जाए कंडिया पाथ देबू, तू कंडिया यार पाथ दे, तू जाए हम बरिया छोड़ दे छता पे, कहे बरसतवा में कामे आई।" तो काव कहती, "अब इहे कुल हमार काम करे के रहि गए।" अब तू ही बताओ जिज्जी, अगर अम्मा इहो इतना कमवा नाय करिहें तो काव करिहें? बूढ़ पुरनिया के तो कामे है दुआरा मुहारा बहारी, सानी पानी करब, गोबर पाथब, पतोह लोग भीतर के काम करथिन। बहरे के जितना काम रहत है कुल बूढ़े पुरनिया न करथिन। देख छोटकी, हमरे मुँह पे कह दिए बूढ़ पुरनिया तो हम केहू से कहिब नहीं। बूढ़ा के मुँह पे ना कहे तू बूढ़ पुरनिया है, नहीं तो धई के लतियाए देइहैं। अबहिन उ जवान बनी है ना, जवानन के कान काटे वाली है। जानत है जीजी, बियाहवा के पहले हमार बुआ हमरे बाबू से कहत रही, "जहाँ रिश्तवा लगावत हो बिटिवा के, वहाँ रिश्तवा ना लगाओ, तोहार बिटिवा सुखी नाय रही। काहे कि जहाँ सास फैशनदार रहे, वहाँ पतोह का फैशन बघारी आपन। बाबू बतिया नाय माने, तो देखो, वह आज हम भोगत हई। हम नाही भोगत हई, जहाँ जेकर बियाहवा लिखा रहत, ओकर बियाहवा वहीं होत है। माई से अगर फोनवा में सब बतिया बताइत है, तो माई हमें उल्टा समझावत है कि जाए दो बहिनी, बूढ़ पुरनिया है, सास कई दिन रहबे करिहैं। आ यहाँ जौन देखत है, सास यहीं बैठी रह जइहैं, हमहीं लोग दतवा चियार के उनके आगे चली जाइब। पतोह के ससुरार में कौनो आजादी बा साज सिंगार करे के? जब बूढ़ा के बिटियवे क्रीम पाउडर नाय पौती, तो हमरे लोग के तो छोड़ी दो, हमरे लोग कौने खेत के मुरई है? जब बूढ़ा के साज सिंगार से बची, तब न बिटिया पतोह लगइहैं। बूढ़ा के तनको अपने उमरिया के खियाल बा कि उनके उमरिया कहाँ जात बा? केतना हँसी खसारत होत बा जिज्जी, जानत हउ? जब कौनो मेहरारू मिलत हिन, तो केतना छींटाकसी करत हिन, जानत हउ? का कहत हिन, इनके सास के देखो, बूढ़ी घोड़ी लाल लगाम बनी हिन। हमहू का तो सब कहत हिन, तो का करी, सबसे झगड़वे करत चली, एक कान से सुनित है, एक कान से निकाल देइत है। जा, तब तक तो भैंसिया के सानी पानी दे के आओ, तब तक हम खनवा बनावत हई। मोरी झुलनी पे मर गईले यूपी वाले, मोरी झुलनी पे मर गईले यूपी वाले, देखी देखी के तर गईले यूपी वाले, देखी देखी के तर गईले यूपी वाले, मोरी झुलनी पे मर गईले यूपी वाले, मोरी झुलनी पे मर गईले यूपी वाले। गाजीपुर गईली तो भइल बुरा हाल हो, गाजीपुर गईली तो भइल बुरा हाल हो, देखी के लवंडे चिल्लाने माल माल हो, देखी के लवंडे चिल्लाने माल माल हो। गाजीपुर गईली तो भइल बुरा हाल हो, देखी के लवंडे चिल्लाने माल माल हो। सब बुढ़वे बिगड़ गईले यूपी वाले, सब बुढ़वे बिगड़ गईले यूपी वाले, मोरी झुलनी पे मर गईले यूपी वाले, मोरी झुलनी पे मर गईले यूपी वाले। केतनी सुंदर लागत हई हम, केउ कही बेटवा पतोह पोती पोता वाली हई। जानत हउ बहिनी, सब मेहररुए हमें काव कहत हिन, का हो बनवारी के माई, जैसे जैसे तोहार उमरिया बढ़त बा, केतनी तू जवान होइ जात हउ। तो कैसे कही बुढ़ापा हमें छुई नाहीं सकते, दिनों के दिन हम जवाने बनत जात हई। 80 साल के हई, देखे में 18 साल के लागित है। इहे है कि तनी हमार बरवा बरवा पक गए, नाहीं तो केहू हमें नाहीं जान पाई कि हम 80 साल के हई। बरवा पक गए तो हमें का है, जाए के बरवा में रंग लगवाई लेब। तब केतनी सुंदर लागत है देखे में। बिटियवा कई कपड़वा हमरे ऊपर केतना जँचत बा। इहे कुल देख के न बहिनी, हमार दूनो पतोहिया हमसे जरत हिन। ई सोचत हिन कि बूढ़ा कैसे इतनी जवान बन गई। अब बहिनो, अगर हम बियहवा करे चाही ना, तो लड़कन के लाइन लग जाई। लेकिन दूसर बियहवा कइके हम करीब का? हमार बुढ़ऊ कहाँ जइहें, हमार बाल बच्चे कहाँ जइहें? यही से इहे इतना हमरे लिए बहुत बा। ऐसे ही जिंदगी भर जवान बनी रही। जरे वाले खाली देख देख जरा करें। बहिनी ओढ़त हई आपन, पहिरत हई आपन, क्रीम पाउडर लगावत हई आपन, और जरे वाले जरत हिन। यही पे एक ठो कहावत बा, तेली के तेल जरे, मसालची के गांड जरे। अभी केकर कपड़वा पहिर के जोकर बन के बैठी है अम्मा? का जोकर बन के बैठी है? अपने बिटिवा कपड़वा पहिरे है। अरे हमार बिटिवा अगर ई कपड़वा पहिरत है, उ नाई जोकर लागत, हम पहिर लिए तो जोकर लागे लगे। अब इहे कुल रह गए अम्मा तुहे पहिरे के? गजब का बाटी दुलहिन, एक दूसरे के कपड़ा नाई पहिनतिन, सास पतोह के नाई पहिनतिन कि पतोह सास के नाई पहिनतिन, कि बिटिया महतारी के कपड़ा नाई पहिरत, कि महतारी बिटिया कपड़ा नाई पहिरत। अरे सबके वैसे पहिरत हिन मिलजुल के। तो अगर हमहीं अपने बिटिवा के कपड़वा पहिर लिए है, तो एहमे का होइ गए? पहिने से केहू नाय मना करत बा, पहिरे के एक ठो उमर होत है अम्मा। अपने बिटिवा के उमरिया देखो, आपन उमरिया देखो, जमीन आसमान के फर्क बा। अरे हमार सड़िया पहिरे होती तो एक ठो बतियो रहा, बिटिवा के लहंगा चुनरी पहिर के चली है उ। नाही नाही, तोहार सड़िया हम नाय पहिरिब, उ सब देखे में पुराने जमाने के लागत है। तोहरे ही ऊपर कुल अच्छा लागी, हमरे ऊपर ना अच्छा लागी। काहे नाही, काहे नाही, तू नए जमाने के है ना, हमरे लोग तो बाबा आदम जमाने के ही, पुराने टाइम के। यही से हम लोग पुराने जमाने के कपड़वा पहिरित है, आ तू है उ नए जमाने के, तो नए जमाना के कपड़वा तू ना पहिरबू त का हम लोग पहिरे जाइब? अरे हम लोग बूढ़ पुरनिया है, जौन मिल जात उहे पहिर लेत है। आ तोहार तो अबहिन उमर बा पहिरे के, हमरे लोग के कहाँ पहिरे के उमर बा? देखत ना है उ खटिया पर से गोड़ लटकाए दिए है। तू हम्मे कहत है, ताना मारत है हम्मे, घर के काम काज छोड़ के हमार चुटकी लेवे आए है कि काव पहिरत है, काव ओढ़त है, काव लगावत है। अरे नाही अम्मा, हम तो आए रहे कहे कि खनवा होए गवा, चल के खनवा खाए लो। तू तो बिना मतलबे के हमरे बतिया के बुरा मान गयू। जब हमरे भुखिया लागे ठीक जाके हम खाइ लेब, ओतना तुहें कहे के नाहीं पड़ी। ई देखो बहिनी बूढ़ा के, तनको लाज शरम बा इनके? अरे लाज शरम तो धोए के पी गइन, अपने उमरिया के खियाले नाहीं करत हिन कि कौने उमर में ई पहुँची हइन। नई झुलनी के छैया बुढ़ऊ दुपहरिया बिताइला हो। नई झुलनी के छैया बुढ़ऊ दुपहरिया बिताइला हो। आवा बिताइला दुपहरिया बिताइला। आवा बिताइला दुपहरिया बिताइला। नई झुलनी के छैया बुढ़ऊ दुपहरिया बिताइला हो। नई झुलनी के छैया बुढ़ऊ दुपहरिया बिताइला हो। 4 महीना गर्मी के दिनवा, 4 महीना गर्मी के दिनवा, गर्मी के दिनवा हो, गर्मी के दिनवा। 4 महीना गर्मी के दिनवा, टप टप चुए पसीनवा, बुढ़ऊ तनी बेनिया डोलाई दा हो। टप टप चुए पसीनवा, बुढ़ऊ तनी बेनिया डोलाई दा हो। नई झुलनी के छैया बुढ़ऊ दुपहरिया बिताइला हो। नई झुलनी के छैया बुढ़ऊ दुपहरिया बिताइला हो। अम्मा, मोबाइलिया उल्टा पकड़े हऊ। हाँ?